आज अवधी कॉमेडी में आप सभी का स्वागत है। धन्यवाद। का रे झगरुआ? हाँ साहब। अरे, कौन इलाका आय? हियाँ न मनई देखात है, न जानवर देखात है, एकदम सुनसान पेला रेलम है। ए साहब, दबंग भौजाई के इलाका आटे साहब ई। कौन दबंग भौजाई रे? अब ये निकरी हैं, अब ये कुछ न कुछ हमका कहिहैं जरूर। ये का रढ़ैन रहत ही, पगलुआए रहत ही ये। ए रे गुड़िया, पूजा के सामान ले आओ, बैठा के लाओ, पूजा करी। गुस्सा लगवाए रहत ही ये। का रे, अंगना के? बस। भूख लाग गई है, भूख लाग गई है, भौजी बुलाए, हम जाते हैं। नहीं, जाते नहीं, नहीं, अगर हम। कौन दबंग भौजाई रे? ए साहेब, हम देखे नहीं न सुने नहीं हम। चल तो हम देख लिया आज उनका। अरे नहीं साहेब। हम तो ही लेबे। हमरे मेहरारू लड़का है साहेब। काहे, हम रड़ुआ ही का? रड़ुआ तो नहीं ना साहब, रड़ुआ हो सकत। का बरबरात है रे? चलता ही हम जो हमसे बड़ी दबंग होए हो, हैं? देख ली थे आज लोग। सुनत है जौन कहत यहाँ, पूरा इलाका, पूरा थाना हमसे डरत है, लेकिन का करी, अपने परिवार से हम हार गए है, नहीं तो इनका सबका मार दी गोली। ई का बा? मैडम, ई हमार ड्यूटी आय। अरे, तो हमरे खोपड़िया पे ड्यूटी लागी है। अरे मैडम, पर पक्षी कहूँ आप ऊपर निगाह नहीं लगा सकते। तो दूर रहा, ठीक से ऊ करा। धरा हुआ। अरे राम, तू ना गई। 1 घंटा घोराई, काहे कि 1 घंटा पूजा है। इतने ते भूख लाग गया। घोरा, घोरा मर ना जाई। ये अरे! ओए! इतने ते भूख लाग गया। वो गया पूजा पर। भौजी पूजा करते हैं। बहुत समझदार हमारे यहाँ। जय हो। गार्ड, इधर आइए। हाँ, मैडम। वो काम कैसे चल रहा है? कारोबार जितना हमारा है। सब एकदम, कारोबार सब एकदम बढ़िया चलता है मैडम, सब कुछ। कोई परेशानी? एक परेशानी है मैडम। क्या परेशानी है? जो एप्लीकेशन दे रहे हैं आपके खिलाफ थाने में, हाँ, हाँ। उनका पकड़ लेना है। अच्छा हुआ, ये तो खुशी की बात है। पुराने फार्म हाउस बांधा है। चलो, हम चलते हैं देखने के लिए। होती है, चलो मैडम, चलो, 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 चलो। पूरा गांव साला डरात है, पूरा मौजा डरात है। तू एप्लीकेशन दे दा दबंग भौजाई खिलाफ। अरे भैया, बहुत बड़ी गलती हुई गई, अब ना करब भैया, अब कबो न देब एप्लीकेशन, सब हड़प लिए भैया हमारे, सब ले जाए, हम कुछ न बोला। झुग्गी बनाए है खाली जगह रुकावे के ताईं। अपने पड़ोसी से हम एकदम दुखी हो गए, नहीं तो हम बना लीत महल। बताओ, एकदम डंडा कर हमरे जमीन, हमरे बाबा दादा का हो बबलू? हमारा है। ए बबलू। का हो भैया? का आवाज करता है यार तू हमरे जमीनिया में? का आवाज बनवा ले? केके जमीन है? हमारे यहाँ यार। लिखित है कुछ? तू यार बेईमान बहुत ज्यादा हो गया, तू जमीन है तो बेईमानी करता है। और यही से हम दबंग भौजाई के लेके हमका हम बताए कि आवा ही कि हमरे जगह में जाके जो ना है बनवा ले यहाँ अपन घर। बताओ, दो ठी पायरी है कि छान छाए ले यहाँ। पुलिस थाना कोर्ट कचहरी हमारा कुछ नहीं उखाड़ पाइस, तो दबंग भौजाई हमारा कुछ नहीं उखाड़ सकती, जानता है? तो चला फिर बोलाए वहाँ वो। हम कतौ न जाब, जानता है, कहूँ हमका चाप नहीं चढ़ी, डर परी, हमार जमीन हम बनाए ही। जब डरात नहीं ना तो चलत काहे नहीं ना, फाट गए? फाट नहीं गए, चल देख ले दबंग भौजाई के। हाँ, चला। चला। हम गटुआ, ए गटुआ, ए, बोलत काहे नहीं बे? साहब जी, गंडुआ होए बोले, हम तो झगड़ू आई साहब। अरे यार, अच्छा चल झगड़ुआ है। चल उतर, आगे कहूँ रास्ता नहीं ना। का रे, ऊपरा का लखतिया? रास्ता ऊपर आता है कि निचवा कहीं? साहब, तोका नहीं पता? का चीज? दबंग भौजाई यहीं बांध के पेला थी सबका। ए साहब, तनी पकड़ा। का भा बे? साहेब, हम एके आगे ना जा पाउब, दबंग भौजाई बहुत पेलत ही हमरे बस। ओके, पहले हमहिन पेलब तुमका, और जौन एक ठे स्टार के चक्कर में बाटू ना, तो या निकारब और हम अपना अलग से गन रखी थे। अच्छा, हम तो चलबे, चलबे, चलबे। चल, चल। नौकरी एक बात, साहब, लेकिन अगवा पे नौकरिया तो हम खा लिए फिर। अगवा पे चलें साहब। हाँ, चल, चल। दबंग भौजाई आवत यहाँ, वो नहीं हिसाब करने तो है। ये आटे हमरे नाव से एप्लीकेशन दे रहा है, आय? ये यार। बताओ। साले ते हमका नहीं जानते, बोल। अब फाटेला का? यही है दबंग भौजाई? हाँ, वही है, चला। कहूँ पानी है का भैया? अरे चला, देखते भाई, खुदे पता लाग जाए ना। चला। अच्छा, हम ना जाओ। का भा? केहू के मारत यहाँ, ओकरे खून उन बहता, मोही कहीं हमका जाब ना हम। अब वो कहत रहा कि हमका तो देवी नहीं ना केहू के, चला हुआ। अरे भाई रे, बहुत जोर लगत है। दबंग भौजाई, यहाँ आई जा हैं। करे सही है। ये तो सार मूठ ही मारिस। जा भाग। अब केहू जमीन उमीन ना हड़पे, ठीक है? भाग जल्दी। का है, हँसत हो? का हँसत है? तू तो डराते नहीं रहे, हम कहत रहे हम दबंग भौजाई के डराबे नहीं करी। हम मूती मारे पैंटे में। के उनका डरात है? हम कहू सारे के डराइत डराइत नहीं, हमरे बीमारी है आज 5 साल से। हमरे घंटा घंटा पे पेशाब हो जात पैंटे में। आज हम पैम्पर्स नहीं पहन के, केहू के बताया ना। हाँ, दे नहीं बेइज्जती होए भैया, हाथ जोड़े तो हम जमीन में सबको न कब्जे बे। उ सब तो ठीक है, लेकिन कांपत काहे रहा है? यार, कांपत है, हमरे कमजोरी है, देखत हा, हम कुछ है, ना तो हम खून निकलवा के रहे। आज 5 किलो मछली लाऊं, आराम से खाओ, बुढ़िया को ढकेलूं। देवा पुलिस। जाता है भौजी को बतावे, ठीक है? अरे हट, वो तो कुछ ना कर पाऊगी। अरे मार, अरे मार। खिलाफ कर रहे। भौजी, पुलिस आई है। भागा, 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 भागा। साहब कहे के भाग हैं। पता नहीं है, हमारे तो अब जनता है, हमका लागत है, तब हम भौजाई नहीं, नहीं। साहब, साहब, भले आई गया साहब, हमका छुड़ा लिया साहब। साहब, साहब, कुंडा से मारा बाबा। पूरी ना बहन साहब। बहुत मारे हैं पहले से, हम ना मारा साहब। अच्छा, बा, देखा नहीं, खोल पहले आँख। दबंग भौजाई हमका लाग बहुत मारी, हमारा घर दुआर हड़प लिए साहब। घर दुआर? हाँ साहब। अच्छा, वो जौन भाग के गई वही रही। नहीं, नहीं, हाँ, नहीं, नहीं साहब, जौन मोड़ के रही। हाँ। नहीं, नहीं साहब। और तू ही दे रहा ना एप्लीकेशन में। हाँ साहब, वही दे रहे हैं, उनका बहुत मारे। अरे साहब, चारपाई में लेटाओ साहब, हमका घरे जाए दिया। हाँ, घरे जाया, अब हम आए गए। अरे साहब, हमका जाए दिया। चला, चला, चला।